तू का गदेलवन गिनाए, मार गुस्सा आ जाते, कहा भाई, ये सब गलत है बाबू। हमका तू मारत ही मारे दे बस। सारन दुपहरिया में बोलाए रहन, न काम का न काज का, दुश्मन अनाज का। आज के बाद सारे ना नाश्ते बोलइहैं, हम जाबो न, चाहे जौन होइ जाए, मान दिमाग खराब कर देहन। अरे राम हो, बहुत गरमत है। साला गर्मी में परेशान होइ गए, एक बीरा सुपारी खाए लेई, तब ओकरे बाद दूसर काम देखी। दुआरे पे देखातो नहीं, सरौतवा का होइ गए। अरे अबे तो हम काट के खाए के तो जाना गए, ई सरौता के पता नहीं लागत ये है। गा कहाँ? का बताई? ए दुल्हनिया, दुल्हनिया। केथा के आउते मान चिल्लाए लागेन। जब तक ना रहतेन दुआरे, तबे तक सकून रहत है। आएन ना कि हकड़ाई लागेन। का जानी केथा के बोलावत हैं, जो भी आइ गया है, जाई देखी। बतावा, सरौता हमार भूत खाई गएन कि परेत खाई गएन, हैं? कावा बाबू? सरौतवा हम रहा है और कावा? काहे बरे हमका बोलावत है? हेरा पे सरौता। हेरत तो है, आधा घंटा तो होइ गया हमका हेरत। का हम घुसुर के बा का ना? घुसुर नहीं गया है और तो का होई के फिर? हम का जानी का होई के बुढ़ऊ? तू घर में नहीं रहा तू? हम घर में रहे ता सरौता रखावत ही। का सरौता के हाथ गोड़ होई गए, अपने चला जाए कतौ? हाँ, मतलब वो का है? मतलब वो ये है कि हम सुपारी ना खाई, बस तोहार ये मन बा और कुछ नहीं। हैं? एकर मतलब सरौतवा हम धइले। हम तोहार कमाई खात ही जो, का कहत हन, तू एस करत जात हू, हमार सरौता सामान हेरवा देत हू। कहा हुआ जौन त हमरे सरौतवा से कौन हम तोहार अर्जी बाटे जौन हम तोहार सरौतवा लइ लेबे? अर्जी नहीं ना? एकर मतलब हम तोहार सरौतवा लइ ली नहीं। और का दूसर के लइ जाए, गौना वाले लइ जाइए? जब देखा तब झूठे हमका कुछ ना कुछ लगावते रहिए। एक बहाई दे गुजरी का। अब ले देखा, हमार झोला बहाई देहू तू। काहे ना बहाई दी? तोहार इतनी बड़ी हिम्मत क्या हमार झोला बहाई देबू? नहीं तो हाँ? ये झूठे तू चोरी हमका लगाउबे? चोरी ना, तोका चोरी ना लगाबो और के रहा घरा में? के का लगाई? हम का जानी, तोहार दिमाग खुदे ठौर ठिकाने से ना रहा। हटिन जाओ ना, मूड ना खराब कोई बताइ देते ही। तू हमार बुढ़ऊ मूड ना खराब कर। नहीं, तू का कह लेबू? बहुत ए, अब है मार दे, अब है एक झापड़ मारब, ये जाने रहू। बहुत झापड़ मारे लागे तू। अच्छा, हट जाओ यहाँ से, सीधा बताइ देते ही। हाँ। बताई थी। हाँ, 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 का ढकेल देबू तू? हाँ? आवा ढकेला, आवा ढकेला। हाँ, लड़ाई होती है। अब देख ले जौन लड़ाई होती है। देख ले, हाँ। ये ससुर हो हमरे ऊपर हाथ छोड़त है। हाँ। अरे भाई देखा, कौनो सामान हेराए के का कहब हम? के का कहबे? हैं? इनके बहुत छछंद कलहा बा। केकरे? तोहरे छछंद बहुत है। तोहरे जितना हाँ। ना, इस तरह केहू के होबे न करिए। हम जानत ही, तू लखत यहाँ कि कब चला जाए हियाँ से। लखत है के? हाँ। तू कितना कौन दिन हो जौने दिन तू चला जावे? अबे हाथे ना छूट बा। हाँ। लातौ गिरे, लातौ गिरे। देखाया तू लात। हाँ। लात गिरे भाई। हाँ। देखा। बताओ क्या? अच्छा, एक काम करा, तू जा, तू अपने घरे जा और वहाँ जा। हाँ। हाँ। का ये सहूर रहे, तोरे दुआरे के खड़ा होए? हाँ, के खड़ा होए? हाँ। हम अकेले खड़ा रहब हम। अकेले। केहू जिन आए हमरे दुआरे। तोहरे कस निखट्टी बुढ़ऊ, छछंदहा काला बात। बोलू जिन, मूड जिन खराब किया बाप। तू जिन। हाँ, अब के उठब ना, अब के उठब तो मार के गिराइन देब हम। हमरे हाथ गोड़ भगवान हाँ। ने, हमहू जेठा साहब खूनी में खान। हाँ, खून देबू। हाँ, बहुत ज्यादा बना है। खवाओ तो का सपाड़ी सरौता धराऊ। हाँ, अब झूठो बदनाम ही, वैसो अब सही सही तो करना ना। तोहार कमाई खात है, ना तोहरे भतार का कमाई खात है, खात है आपन सुरती सुपारी खात है। हाँ, हमका कमाई के नहीं देता है। अब ना खावे। हाँ। गरम रोटी पार पार के। के? खाओ तो तुहिन खवाबू, तुहिन खवाबू। कटहर हाँ, खवाओ। हाँ, कटहर ना खा, जा तू, हियाँ से जा, ना, ना, जा। रोटी तो का खवाए। के? हम ऐसे उपवास कर लेब, हम तोहार चरौरी ना करब, ना करब, ना करब। हे भगवान, यह पतोह लगे बिना पतोह रहा, ठीक है, आज ही दिन देखे के मिलता है। बतावा, आज हमार मलकिन न धोखा दे होती हमका, तो काहे कि दिन देखे के पड़त, हैं? अब अपने हाथ से पोए खाए ले चले, ठीक है, लेकिन इस पतोह भगवान केहू को न दे। जा मलकिन, तू हमका जस दुख दे के चली गयो, नहीं तो आज हम कबो ऐसे सोचे न एकर मुँह देखा, न आपन देखाओ। कहाँ जात है बुढ़ौना? आज जात है, अगर लौट के नहीं आवत ना, हम 1.25 कुंटल लड्डू बाँट दीत। भगवान से इहे मनाउब कि जाए, लौट के आज आवे ना, हमका बहुत सुकून मिले, इहे जान ल्या। जू भी आई गया है। राजकुमार को ये लगा के बैठी है हो। का करी? का चाहत है? काम काम खतम हो गया का तो है? हाँ, हमार सब काम खतम, एकदम ओके हो गया, तबे बैठी है। फुर्सत ले ले आओ। बाबू का रंजन का मोल साहब हो के कही कि ना? का जानी, हम पूछत ही का तोरे बाबू का? अरे घर आए न हुई, देखा न हुई तो का? आए रहे ने, का जानी कहाँ गए, बाबू। बता उता के ना गए? नहीं, बता के ना गए। दोनों कारनामा करत हैं ना, तो इससे बढ़िया होना रहा तबे तो मनाउब भगवान से कि कहाँ लौटे ना उठे तबे। कैसे तो बोलती है आज? वैसे है ये यहाँ तोरा बाप कैसे बोली, जैसे यहाँ वैसे तो बोला। काहे तोरे बाप तो बाटे नहीं? हमार बाप इस तरह ना आए का। तोसी बताए ना कहाँ जाते, खाना पानी देव ना उनका? खाना ना उनका, चार चूल्हे काट दे। हाँ, वही कहा दिया। कैसे आज भैया? तू बहुत ज्यादा हरदम बाप के चलतन मारा ना करा करा, समझा? उनके पवादा हमेशा तू लगाए रहा था। हमारे वही तो वहाँ उनके बा। तो जा उन्हीं के लेके हेरा, नून से तो लाई लबान ला तू जा। कोई बात नहीं, तो का करा हियाँ आया है? ज्यादा अगर कुचुर कुचुर मुँह चलत हो ना तो बता दो भाई, बंद हो जाए फिर तो है। नहीं, तू बंद कर देखा। बहुत बंद करत था। उनके चलतन जब देखा तब एऊ चार हू लगाए रही हैं, चार झाड़ लगाए रही हैं, उनहू जब देखा तब तगुआर रही हैं, हर चीज के जिम्मेदार हम ही नहीं यही जैसे लागत है। तो घर में तू बाटू का गौना वाले रही हैं का, हमका बतावत है ढेर देश के कानून तू। तार बाप हमसे मतलब ना रखा करे बस। तो कैसे रखी है घर में के बा? के बा? कैसे रखी है? उनका सरौता जौन सुपारी हम चुरा ली नहीं, उनका जौन मर्जी कहे हुए हमका कह देंगे। सरौता हेराना है? हाँ। हेर के देना है बाबू, घर में होई कतौ। हम काम करते हैं, उनका सरौता रखावत है भाई। तू जा हियाँ से, बस हमार मूड ना खराब करा, तू जा। अरे तो भाई, तो है मुलवा सही के, जब कहाँ गए तो का बताए कि कहाँ के नहीं आए हुए? हमका बताए कि ना आएगा, हाँ, सीधे से हमार बात सुन ले कान खोल के, हमसे लड़ाई करें, झगड़ा करें, हमका मारबो भाई। जो बगल की जौन बड़की माई यहाँ आ रही, छुड़ावे तो उनका कहें कि यहाँ जा, चली जा हमरे दुआरे। वहाँ उससे काम है, तो के न मारे। ससुर होए के पता हो, हाथ उठाए न, इस तरह क्यों करत होए? जो ससुर। तो ऐसे जैसे हम भी चढ़ के लड़त, क्या जो चढ़ के लड़त रही बाबू? हाँ, नहीं, झूठा हमका चोरी लगा देंगे। लगावत है। जब मनई अगर कौनो गलत काम करे ना रहा, तो क्यों बर्दाश्त करे ना? हम कह दी, तू अपन मुंह बंद करे रहा ओकरा बस। जब हमसे तो इतना कचर कचर कर दिया, तो उनसे कितना कर? कितना कर? तो हमका झूठा, हमका कुछ कहे ना, हमका उनसे जरूरत ही ना, ना मतलब है ना, ना हम उनका मुंह देखबे ना। अरे तो भाई, उनका कहाँ चला जाए? उनने देखो, कहाँ चला जाए? कहाँ चला जाए? ये था कितना मारा था। कहाँ चला जाए? बहुत जब देखा तब मारत रही है। अरे। जा हेर ले, तुम कहाँ? चला गया सरकारी। आवत ही, अगर ना मिले ना, तो आज तू चली जाबू घर छोड़ के। देखी थी तू हमका भेज दे। हाँ, तो देखी थी भाई। हाँ, देखी थी। देखा, बना मिले तो भाई तो कम बताई थे आज। भगवान ना मिले, हे भगवान, कहाँ बाटे तू? अरे तो तब आ जाए। खराब करे, हाँ, यहाँ, यहाँ, हमसे। तू चला जाए हियाँ से, बता देत ही। समझन नहीं? अरे तो भाई, ये चप्पल उतार के भाई लागा, फिर तोका चप्पल लिया, वही जान लो। का चप्पल लिया, का चप्पल लिया? तू हमसे भिड़बू, हमसे भिड़बू भाई। जहीं देखा तहीं चप्पल लिया है दादा। ठीक, चला, चला, तू जा। लौटा तही भाई ना मिले, देखा भाई, तोहार का हाल करी थी हमार। तू ना लौट यार। ये तो देख। ए भैया। हाँ भाई। का तो यार, मेरे बाबू की का? हाँ यार, देखे तो ही जात रहेन, केहू कुछ तकलीफ उकलीफ है का? हाँ? बरबरात रहेन बहुत, बहुत जल्दी जल्दी जात रहेन। ओ? हाँ, तई देखा, देखा, गएन ही गएन। लागत है केहू कोनो तकलीफ है, तकलीफ ना है, तो का बताओ का? ठीक है, ठीक है भाई, जा देखा, जा। ए भैया। का बा? का तो एक ही केहू का, मतलब, बुढ़ापा मनई? बुढ़ापा? हाँ, बाबू यार, मेरे यार, मतलब, हिम कहाँ यार, भागते यार। ना, ये हमका क्यों ना दिखान? अरे, कितना देर से तू बाटे ही है? हम तो आए 1 घंटा हो गए। तो यार, उनका 1 घंटा समय भा यार, गए होंगे यार, तू देखे ना हो यार। यार, रास्ता हम का देखा था कि गाय के ना, हम तो आई घरे ले लिया जाए। क्या स्कूल ही घरे ले लगा? और का? ठीक है। ए भैया, ए सुना। हाँ, का बा? का तो एक ही केहू मनई जात देखे, हाँ? मनई तो यार, एक ही बहुत आवत जात, आप केका केका देखी? यार, हमरे बाबू गए हैं यार भैया, मतलब थोड़ा घर से थोड़ा दिमाग उनके डिस्टर्ब हो गया है, झगड़ा वगड़ा करे हैं। अच्छा, फोटो वोटो दिखावा तो पहचान ली। हाँ भैया, फोटो दिखा देते तो यार। हाँ, दिखावा। दिखाया नहीं है। हाँ यार, इनका देखे तो बड़ी तेज जात रहे लेकिन। इम गए हैं? हाँ, यही लाइनिया कह दिया, देख, जा देखा नहीं मरे उरे भाई। ये बताओ कितना देर बाद ओकर देखी मतलब? आधा घंटा होइ गवा। आधा घंटा? गाड़ी उड़ी क्यों गए कि ना अबे? अबे गाड़ी उड़ी ना गया, गाड़ी आवे के समय होइ गया है, लेकिन जा जल्दी भाग के। अरे बाबू, का करता है तू? का बा? अरे रेलवे लाइन में प्रधानमंत्री कुर्सी नवा गड़िया है, दू ठे कइ दे भाई तोका। चार ठे होइ जाए तो उसी मतलब नहीं, जा यहाँ से। हम कहा थे का फायदा पउबे, सब काहे मेरे करत हा तू? हम कहा था जब घर में जैसे होता है वैसे हो जाए बस। तू हाँ। का गदेलवन गिनाए, मार गुस्सा आ जाते, कहा भाई, ये सब गलत है बाबू। हमका तू मारा तही मारे दे बस। हम कहा थे, कहाँ मर जाबे, हम सब कहाँ जाब? जा चाहे जहाँ जा, हमसे मतलब ना है। तू ही देखी माँ सहारा है बाबू, बतावा हम केकर तू हट जा, बस हम कही दिन तू हमरे लगे हट जा, हम जौन करते हम करे दे बस। हमारे में गलती का हो, तू हमका बता दिया बस, तू का तो गलती नहीं, गलती सारी तोरे मेहरारू बा बस। तू जौन गलती हमारे मेहरारू करे, ओका हमका बतावा करा ना। हम कुछ नहीं जाने, तू जा हियाँ से बस। हैं? बाबू, तू जिद करे हमका लागत है तोरे मारा हम मरे न पाऊ। हम कहती काहे मरबे? मरब ना और का करब? हम जब तक जिंदा है तोका मरे दे, बता, बता, है? नहीं तो तू हमका तू जिया ही रह दे। हम जिया रह, बिल्कुल जिया रह। हाँ। और तू एक चीज ही ना समझता है। हाँ। मान ले तू गुस्सा ना, तू आई है कटे। हाँ। कटे मरे आई है। हाँ। और ट्रेन आवत ही है, हाँ। और ऊपर ट्रेन चढ़ गए। हाँ। और ओकर चक्का फिसल गए, तो कितना मनई मर जाई, पहले बतावा। ये सब दिमाग में जावा कि तू अपने जैसे भी ना, गाड़ी आवत या ट्रेन चढ़े तो चक्कुआ जब चढ़े तो गाड़िया उल्ट जाए। हमरे ऊपर जब चढ़े तो? और का जानता है? तब का होए फिर? गाड़ी पलट जाए, कितना जीव मर जाए, बताओ, तो हाथ मार लग के जीव जाए। हाँ? ये सब तो दिमाग लगाते ना, बस चला हुआ, उलट जाए, वैसे लागे कि सोफा पे आई, आई हम बैठे के। ए भैया यार। तो फिर का करी? का करबे, चला घरे। चली? हाँ, चला, हियाँ से उठा। बात सही कहा था, कहो, हम अकेले मरब, तो हम अकेले चला जाब। तब? हाँ, और ओकरे साथे साथे सब चला जइहें। अरे, नजर 1000, 2000 मनई बैठे रहते हैं ट्रेन पे, जानता है ना? सबसे बढ़िया बात बताया बेटवा तू, कि ना हम मरब और ना केहू के मरे देब। बस। हैं? सब, वो सब बच जइहें। हैं? चला, ट्रेन में घरे चला बस। चला। आवा। बाबू, तू बहुत जिद करते जाते ही। तनी कर्रे बोलत है, मान ले हम तोहार बेटवा ही, हम समझित है। लेकिन वो दूसरे घर एक बहन बिटिया आटे, कम से कम ओका समझे के चाही तोका ना। चल, बैठा, बैठा। हम ना बैठब, हम इनके समझाया बस, हैं? ओकर सच्चो, ओकर न गलत, वो हम इनके समझावे, तू हम इनके समझाया। ए, का जौन सही है, उहे कहा थे, मान ले दूसरे घर के लड़की आटे, मतलब बिटिया या, हाँ, हैं? हाँ। हम समझब तोहार भावना, हाँ। चिल्लाई तो बोलबो करते हैं। हाँ। मान ला तोहार चिल्ला हमहिन के नीक लागे, सबको ना लागे। हाँ। हैं? हाँ। तो का मतलब है ओकरे मुँह लागत है, हम कहत ही। तो मार के गाड़ी बैठा, चला, बस अब तू कहीं सब ना करे कहा है। एक बात सुन ले, हाँ। हाँ। चलत तो ही। हाँ। हियाँ ना कटब मरब, ठीक है। हाँ। ना? हाँ। आ हियाँ मरब कटब तो बहुत नुकसानो होई। हाँ। हम चलत ही तारा ही नारा गिर के मर जाब। बाबू काहे, अब तू काहे ठान ले, हमरी ना समझ में आवता है। जब ठान लीन तो ठान लीन। हाँ। तू हो गदेलो ना नंगाई जात है, पता ना किसे। बाबू हो, हाँ? तनी देखा, समझदारी से काम ले, हाँ? तीन जने यही। हाँ। मान ले उ मेहरारू हुआ हमार। हाँ। वो तो चली जाए नैहरे हमसे झगड़ा करके। हाँ। तो हम के मुँह देख के रहब, हम तो रहब अकेले, कम से कम हम तो रहित है। ई सब, तू तो अपना मर जाबे, छुट्टी बाजी, हमहू तो देखा था कि ना है। हाँ, ई बात तो सही कहा था। कुछ आगे पीछे सोच ले चाहिए सब चीज। हाँ? जान ले बाबू, जब तोका जौन दिन मरे के रहे ना, हमका बताए दे, हम तोरे साथे मर जाब बस। जौन दिन मरे के रहे, वो दिन तोका बताए दे। हम मेहरारू के बियाह कैले, दूसर मतलब मेहरारू पाई जाब, हम बाप महतारी कहाँ पाऊ, पहले ही बतावा। हाँ, मुला एक के दाई मिलबो करत है। तब ये सब सोचते ना तू, लेकिन गर्मी गर्म में पता ना का कर जाते। बैठा, बैठा, चली जब सुन ले, बैठा। हाँ। अगर मरे लागे, हाँ। तो हमसे बताए के मरे बस, हम उसके साथे मरे बस। जब हम मरे लागब तो का? हाँ। बताए के मरी? हाँ, हमका बताया। तू मरे के ठेका लेत है, हैं? मरे के ठेकेदार है। तोहरे बाबे, तोहरे तमाचा, दू ठेउल लागे तबे सही रहबे तू। बाबू, हमका तू चाहे मार डाओ, काट डाओ, लेकिन तू ना मरे बस, एका जान लिया। हाँ। अब आज घरे चला बताई। चला। चला, आज चला। उनका काम काटे समझा दी। चला, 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 आज हम तू समझा दे, आज उन्हों समझा दे। चला। तू हमका मार डावा, हाँ, हमका मार। मंजूर है, लेकिन तू हम ना मरे दे बस। हाँ, बस तू चला, बस हम नहीं जानते। हाँ, बैठा था, बैठा था, ज्यादा दिन हल बुलाया। हाँ। हाँ, चल। उतरा बाबू। आवा, आवा, घरे आवा। आवा, आवा। हम तो कहीं अंते लिया क्या होता है, फिर वही घर में हमका लिया आया। तो मार के चला घरे, बताई अब। अब कहा तही, अगर कौनो करवा की चाहे नो तो हमका बताया ना। पूरी जिम्मेदारी तोहार है फिर। पूरी जिम्मेदारी हमार है। अब तोका कतो जाए क ना, नहीं रिसिया के वहाँ भागे वाला झंझट खतम कर दिया। का करी बतावा? का न करबे, बुढ़ाई दाएं तू बीचे बीचे जोसाई जात है। का रंगबाजी करे लागत है? कौन रंगबाजी कीन है? हमार सामान हेराई जे, तोसे न पूछब, उनसे न पूछब, कैसे पूछब? चला समझा देते हो ना तू का। चला फिर अब कहा था तो। आ गए। बैठा बाबू, आवा। बैठा। का सुन जात है? आई के लिए आई। का करी, छोड़ के आयो का? गरहन काटे हुआ लाइनी पा। तो भले गरहन का करे लिए आया? अरे तो भाई हम तो का भाई हम बस कर राज। का हमेशा तो पीसत रहत है। जौन तू बोलत क्या ना, तो समझा देता है ना हो कि तू का। अब अगर झगड़ा बात घर में भा। हमका जिन समझाओ, नहीं समझाओ, बुढ़ाई का अच्छा छंद दिखावत है। और का, हम तो छंद दिखावत है। शुरू करावत क्या भाई, शुरू करावत क्या तू? हम यही बरे नहीं आवत रहे। कैसे मना के लाए हो का, हम नहीं जानता ही। हम ये तो का वो लाग गया है। क्या बाप है तनावा। हम मनाउब ना, इनका नखरा ना देख पाऊ। अरे, एस मनाबू जे चाही ना, हम कहत ही अगर तोका लड़ाई झगड़ा करे के आए, तो झोला झंझी उठाओ, चली जा अपने नैहरे। काहे नैहरे जाई? हाँ, तो बियाह हियाँ कह के आई, जाब नैहरे रहाई। देखा भैया, लड़ा झगड़ा जिन, हमका लिया आया है, सोझे से अगर रह देत है तो रह जा, ना है बे कतो दूर नहीं ना। फिर वह, वो सब दिमाग से अपने निकाल दे, मेन चीज पहली बात तो। ठीक है। वो सब को नाव जिन लेवा कर, तू चाहे जितना झगड़ा लड़ाई हो, हमसे बतावा। तो का बतावा, जज जो है, ओकर फैसला सुनाए रही है। हमरा बात सुन ले, इनका कहि देहा, आपस सरौता, आपस सुपारी, अपने मूड़े बांधे रहवा कराई। हमसे जिन पूछिए, ना फिर होए गड़बड़ाई। एक दाँय पूछिए, कौनो भी सामान हेरा रहे, कह दू हम ना जानी, जानत हो दई दू। अरे भैया, हम इहे तो कहे हम ना जानी, कहत हा तू ही ले आ, तू ही ले आ। अब जौन तू कहबू, तब सुनब, जौने कहिए तब सुनब। हम सुनबे करब ना, देखत तो ही ना आँखी से। हाँ, हमका तो मारे हा, अपने बाबू को तो ना मारे हो। हाँ, हमका, तू हमका मरवावे के लखत गया है। गया मनाए के ले आया है। हाँ। के, तब तो बावन गली। अब कई दिन शांत रहे, जात जनमावा तू यारी बगल। अब मैं तो जात जनवाउती नहीं, बुढ़ऊ ना जात जनवाउती। आराम से, कुछ चिंता तो कर। यही तरह भैया, यही तरह ऐसन झगड़वा होत का आने से होत है। तो ना सुनत है जब से आया ही है। अबहीं तोहरे अगवा ई सब देखावटी करत है, ना रहता ना तो देखा कैसे कूद कूद उछर उछर बुढ़ऊ लड़त है। आई का, आई का? मारे हैं इनका ससुर एक पतोह के ऊपर हाथ उठा अरे तो मार दे, तू कम, इतना कम कर दिया है? इतना कम कर दिया? हमरे ऊपर हाथ उठाए, हम ढकेले ही। तू पहले कहू कि हमका ठेल काहे के दियो, काहे के ठेलू? काहे चोरी लगाऊ? हाँ, देखा? ठेली अपने पहले, अब ठेली तो हमरे देह में आग लग गई। हाँ, आग लागिन जाए तोरे बुढ़ाई का। हम बताओ, तई मन से तू गर्मी छोड़ के ना होत। हाँ। एक आध दिन मारता घोर के दे दे, पी ले, बुताई जाए इनके। जतनी यहाँ सब। अरे, तुम तो का जहर दे दिए घोर के, फिर यो जान लो। तू का जहर दे देबे? तू रोज बनवा था माई तो का? ये बताओ पहले, अपने मन के करबे घरे, हम तो आज साफ साफ बता दी। तोहरे। जितना कहे उतना माने। हाँ। प्रेम से तीन जने ही घरे, तीन चार जने, एक लड़किया बा, गदेला है मालिक। तीने जने के बीच में झगड़ा हो, लड़ाई हो, मार हो, तीने जने के बीच में रहे के चाहिए, ठीक? हाँ। चार से पाँच जने के बीच में ना जाए के चाहिए। अब चौथो ना आवे के चाहिए, बगियान। भैया हो, बाबू। लड़ा चाहिए, हम तो सबको मजरान परोसी लेत। नहीं है ये। हाँ? लेवावत जात है। बुढ़ऊ तबे तो सब मजरान हमहिन तो लेवा, हमहिन तो लेवा उते ही, हम तोहरे सारा होए गाय भा, तू ही तो कलेसवाई करे यहाँ घरा। सोमवार के खाना पीना जौन बना हो, ले आ जा खाए। कतो का रहने रहू, लौट के आया हाँ। कि चाहिन करे रहन, घर में कुछ रहन ना बनाऊ, बोना भाई मारे भी रोक के मारा, जाने के नहीं। बनवा हम खाब, बबुओ खइहैं। बबुओ खइहैं। पहले के ना जैसे सब रहा जाए, एकदम प्रेम दिल से रहा जाए, खुशी से, बस हम ये चाहित है। अब आज बाद हमरे घरे में झगड़ा पहली बात तो ना हो, चाहे बाबू तुहूँ समझावत है ये ना हो का। देखा भैया, भैया हो, हम अन्ना से काहे के लड़बे करब, बतावत नहीं। ना लड़िए आखिर, ना सही। हैं, हम लड़ित नाही, लेकिन तुहिन दुई जने से तो जौन कुछ कहब, कहब केसी जाई गौना वाले से। गौना वाले से मांगे सरौता, हैं? आप हैरान है तो। बतावा। उहे सरौता, उहे सुपारी, उहे सरौता, उहे सुपारी, आग लगे बजर पर। हाँ, यार देखिए, आप सरौता हमरे आग लगावत यहाँ, आए? जौने ओसी काट खाए जौन मुँह में चोपरत रहा तू दोनों टेमिये, तोहरे मुँह में आग लागे बजर पर, हाँ। तो? चला, ठीक बा? कैसे मेरे मुँह में आग लागे? आग लागे तो पानी से बुताई ले। तब तो भाई मुँह तनिक सब उन्हें धोवे लग दुकान बैठ जाबू। दुकान लेके चली। भगवान बनाए यहाँ देहे, हाथ लगावत है। भाग गया घरे। बाबू, हैं? चला तू तनी फ्रेश हो लिया। हाँ, चला। करा, हमसे ढेर के नखरा ना बतावा करा। हम इनका कुछ ना करब, इनसे एक रोटी खाना से, एक लोटा पानी से मतलब रखा है बस। बाबू, हाँ। मुँह धो ले। ए, इतने से काम ना चले, पहले माफी मांगी लागे। माफी मांग के बताई। माफी मांगे पड़े? जितना कही। ठीक है बाबू, हमका माफ कर दे, गलती होइ गई हमसे। चलो ठीक है बिटिया, आपन लड़किया बच्चा है तो ओका न माफ करब तो का दूसरे के माफ करब, हैं? लेकिन एक चीज ध्यान दिहू, हमेशा अपने बड़े का इज्जत किहू। अब तू हमका ढकेल दिहू, तब हम तोका लड़के बच्चा समझ के चट्ठा मार दिन कि जैसे हमार ओस बिटिया का पतोहू त बिटिया के तसमान होत है। हाँ, हैं? बाबू। लेकिन ठीक है, अब आज के बाद परिवार मिल के रहा जाए सबको, ठीक? ठीक है, बाबू। हैं? जा, माफ कर दिन, भगवान तोका सुखी रखें। दिल से माफ करे हम। एकदम दिल से, खुले दिल से समझ ले, पूरा गुस्सा निकाल दिन। हाँ। ठीक है। चला। हैं? चला, मुझे धोआ। हाँ, चला, चला, ठीक है।